बतावा, हमार बुढ़वा इतना जलनखोर बा, इतना जलनखोर बा ना कि कुछ कहे के बात नहीं। एकरे इतना जलन रहत है, हाँ? रच के फोन किहन, रच के फोन किहन कि अरे हो, चली आओ बम्बई, हाँ? अब बतावा, हम सोचे, हाँ, चली जाबे, अपन घूम टहर लेबे। तो ई का रखिए एक बात पहले वहीं, हाँ, दो तीन दिन रखिए रही, हैं। पहले तो हम कहे हम नैहरे जाबे राखी बान्हे, कहे कि नहीं, नैहरे ना जाए राखी बान्हे, कौन जरूरी बाटे नैहरे राखी बान्हे, बुढ़ाई लाइन तक राखी बान्हबू, हैं, ओका बदे अड़ंगा परेसा। फिर हम सोचे चला ठीक बाटे, कौनो बात नहीं बाटे, जब ये फोन करत हैं तो जाई घूम आई बम्बई। तो कहा तक तो जाबू, अरे हो, मनसेधु के राखी बान्हे, हैं, मनसेधु के राखी बान्हे जाबू। सबसे मोरे माई हो, पूरा गाँव भर कहियास, पूरा गाँव भर कहियास को तो गए जइहीं मनसेधु के राखी बान्हे। इतना हरामी बा, इतना जलनखोर बा ना, हम का बताई भगवान, तुम जियरा उबियाए देहे बाटे है। हमार बुढ़वा ने एकदम जियरा सुलगई धुआं देवे जाए बाटे है। दुनिया के बूढ़ मर जात है, लेकिन एक मरे के जोवन आई याद नदी गाड़ू कगजे फाड़े ये बाटे। का जानी कहिए मारी ही इनका भगवती माई, नाई पूछत है, नाई लई जात है। हाँ, दुनिया के मनई मरा जाता है, नवा जवान बूढ़ खेल कुल मरा जाता है, लेकिन इनका तो कागज ओराई गया, इनका कागज फाट गया, तो इन्हें क्या पूछे, का करे मरी ही? नहीं, इतना जियरा हमार उबियाए ले ना, हम का बताई। मन कहत ना कत्तो चली जाए, रच के अपने उनके फोन करी। हम खुद ही ना रहबे, इन्हन बाप बेटा करतब सही ना बाटे है, नहीं करतब सही, न एकरे बेटवे के करतब सही बे, बुढ़वा के ना बुढ़वा के बेटवे के। फोन करत ही ना मैं अपने यार के, यार के फोन करके बताए। हेलो, कहाँ बाटा? का भा? बाही ही घर तो। का बताई, जने घरे हमार माई बाबू कह देहन ना, एकदम मृत जीव के चरण। अरे कुछ पूछा जिन, का बताई, जैसे ही आदमी मिला वैसे हमार बुढ़वा बाटे, जरैला है। अरे भाई, का बताई, अगर तुहिन से हमार बियाह होते, कितने अच्छे से हम रही, तब का ना। तब तो तू कहा कि अगर बियाह करत हमार माई अरे हो मर जाए, इहे न कहा तू हमसे, न तो हमरे घरे वाले तो छूटे गए रहन। तब, अरे तू कम ना है। का साथ देबा अब, अब कवन साथ देबा? ठीक बाटे, हम जौन कहब तौन करबा ना? चलो ठीक बाटे, तब हमार मन कहत ना, एक उपाय हम सोचे हई, अगर तू सहमत होवा तब फिर हम आगे बात बताई। अच्छा, किरिया खा कि हमार वादा पूरा करबा, प्रॉमिस। बताई, हमरे ए ना आवत है नवरात्र ला ना, बम्बई से ना, बम्बई से आवत हैं त अरे हो, जब ये खाए पी के अच्छे से, मतलब इनका सेवा स्वागत अच्छे से करब ना, अच्छे से सेवा स्वागत करब। जब खाए पी खूब बढ़िया बढ़िया एक दिन बनाउब खाना ना, अब तो हो वो दिन सजुग रहा है, अपने इंतजाम से रहा। हाँ, तभी देखा ना, खूब बढ़िया बढ़िया खाना बनाउब, वही खाना में इनका मतलब बेहोश वाली दवाई डालब ना, बेहोश वाली दवाई डाल के फिर अरे हो, जब मतलब बेहोश हो जाइहीं, तो इनके पेट में फाड़ के तेजाब भर देवा जाए। तेजाब कतौ से लई आउ, तब बढ़िया कंपनी के तेजाब, अच्छा तेजाब चाहिए, जाने से एकदम भ्रष्ट हो जाए ये। अच्छा, अच्छा, तोहरे दोस्त की कंपनी में है? तब तो अच्छा तेजाब वो बेचते ही हुई। अरे यार, तब तो काम बन जाते। तब ही देखा ना, इनकर पेट फाड़ के हंसिया से और वहीं तेजाब भर देवा जाए, तेजाब भर देवा जाए। और हमरे बगलिए एक ठे भट्ठा बाटे। अरे भट्ठा मतलब ईंटा वाला भट्ठा, चलत ना है भट्ठवा। हाँ, ना, तेजाब भर दे, पेट फाड़ तेजाब भर के सुई डोरा चाहे सूजा से सी देवा जाए। ओकरे बाद दुनो जने छिनाए के चाहे घिर्राए के ले चलो भट्ठा में फेंक देवा जाए, पता ही नहीं चले। ओकरे बाद हम तो अपन ऐश करब। तब का? अरे भाई, मारा जिंदगी नरक कइ देहे बाटे। कमात है, अच्छा पैसा कमात है, लेकिन हमें अच्छा ना लागत। अरे यार, हम खुश ना है, खुश तो हम तुहसे है ना। तब ये हमका अच्छा रच के ना लगा। पहली बात तो हमें बुढ़ो ना अच्छा लागत। मान ला ई खराब रहा, बुढ़वा कुछ अच्छा रहा होते तब वो तो ठीक रहा। बुढ़वा तो एकदम नरक का जिंदगी जियत बा। मान ला एकदम हमार जिंदगी हमरो तो नरक ही कइ देहे बा। वो है ना। अरे यार, तो ई ना, तू अपने दोस्त से बात करा ना, उ तेजाब बदे। अरे नवरात्र ले आए जाई, 2-3 ठउआ ले, मतलब 3-4 दिन नवरात्र बीते आए जाई, मतलब बीता ना रहे, मतलब लगे 3-4 दिन रहे। हाँ, लेकिन ई बात का सुराग केहू के पता ना चले के चाही। अगर हमें तोहें अच्छी जिंदगी जिए के बा, तो ई काम जरूर करे के बा। हाँ, फिर उहे ना, अरे कौनो अच्छे शहर चल चला ना, का ई सब जानत हन का कि कहाँ हम लोग गए? फिर तोहें वहाँ कौनो काम भी मिल जाए, तुहूँ काम करबा, हमहूँ काम करब कौनो कंपनी वंपनी में। ई नरक का जिंदगी जिए से तो अच्छा बा कि हम लोग अपन एक अच्छी दुनिया बसाए के अच्छे जगह पे तो होइ जाई। वही बात ना। अरे यार, हम तोहें बहुत दिन से पसंद करत रहे और तुहूँ हमें पसंद करत रहे, लेकिन हमार माई बाप तो कहबो केहेन, लेकिन तू कहा कि अगर हम शादी करब तो हमार माई मर जाई, यही ना कहला। तब सही में अगर तू साथ देहे होता ना, आज हमें ई नरक का जिंदगी ना भोगे के पड़त। फिर अरे यार, तू हमार बात के तो समझा ना। चला, कौनो बात ना बा, अगर सुबह का भूला शाम तक अपने घरे आए जाए ना, तो ओके भूला ना कहल जाए। उहे बात ना, और का। अरे यार, जब मारे के बाद ना, जब तेजाब अंदर पड़ जाए ना, तो हर नस नस एकदम तितर-बितर हो जाए। और न का, के जान सकत बा, लाश ठिकाने लग जाए तो के जान सकत बा कि के मारेस, के गरियाएस, ई पता चले का? अरे तुहूँ बाटा, इतना ना के जान सकत बा कि, और का? चला ठीक बाटे, तू पहले तेजाब का पता करा और खूब चोखा औजार लिया, जौने से पेट फाड़ के अच्छे से तेजाब दो तीन चार बोतल भर जाए। और का? तब का? हमार मन कहत ना, वहीं रतिया बुढ़वो के पेटवा फाड़ के, मतलब तेजबवा डाल, तीन चार का आठ बोतल लइया, चार बोतल एकरे पेटवा में डाल देबे, हाँ, और मनीषवा के चार बोतल बुढ़वा के पेटवा फाड़ के डाल देबे, दुन्नो का लाश संगे ठिकाने लगाए देबे। और का, बुढ़वा जियत रहत, हमार जिंदगी नरक कइ दिए, बहुत पढ़ा लिखा बाटे। अरे, ओकर इतना पहुँच बा ना, केस मुकदमा हाई हाउ पता नहीं का का कई जाए। और नहीं तो का। अगर ना ऐसन काम होइ जाए ना तो हमनी का जिंदगी सुधर जाए। और नहीं तो का। अरे यार, तुम जब प्यार कर रहे हो ना तो डर क्यों रहे हो? फिर वही ना, और क्या, जो करना वो खुलेआम करो। वही ना। चला ठीक बाटे। और बताई, जितना हमरे में घरे में मतलब कि बूढ़ा का गहना कुल बुढ़वा रखे बाटे, अगर बुढ़वा मर जाए तो पूरा गहना तो हम निकाल लेबे अच्छे से, उहो गहना और जौन कुल जितना पैसा, अरे बुढ़वा अच्छा खासा कुल पैसा रखे बा, बहुत पैसा रखे, पुराने जमाने के बहुत गहना भी रखे बा। हाँ फिर, अरे कुल जान ल ना कि 2-3-4 करोड़ का संपत्ति बाटे, खाली बस गहना गहना और रुपया रुपया। और एटीएम, हाँ एटीएमो तो बा। अच्छा, हाँ, एटीएम का था हम कोड जानित है, जौने से पैसा निकाल जाला। हाँ हाँ, अरे बुढ़वा वाले कोडवा हम जानित है। चलो ठीक बा ना। कौनो बात ना बाटे, एटीएम मत लाइन चलावे, एमन कौन बात बा? अरे यार, आधा आधा का कौन बात बा? अरे हमार, तू हमार, हम तोहार, तो हमन आधा आधा कौन बात बाटे? हमार पैसा तोहार पैसा, तोहार पैसा हमार पैसा। फिर तोहरे लिए तो, हमरे लिए तो जान देता, तोहरे लिए हम जान ना दे, पैसा कौन बहुत बड़ी चीज बा? फिर हमने अच्छे का जिंदगी जियल जाई। अगर इन्हने दुन्नो हमरे जिंदगी से कांटा निकल जाइए हमने जिंदगी से ना, हमने बहुत अच्छी जिंदगी जियल जाई। फिर और का? अरे यार, पूरी जिंदगी ऐशो आराम करब हम लोग। और का? बहुत अच्छी जिंदगी हम लोग जिएंगे अगर ये दोनों मर गई हैं तो। तब का? तुहूँ बाटा, तुहूँ इंतजाम करा, हमहूँ इंतजाम करी, बस खाली बुढ़वा मर जाए और हमारा आदमी मर जाए बस। अरे, पहले मनीषवा के मारा, ओकरे बाद तो फिर बुढ़वा के, एक ही रात में दुन्नो के लाश ठिकाने लगाई जाए। हेलो, हाँ, चला कुल इंतजाम तो बटले बाटे, हाँ। अच्छा, वीडियो कॉल करा। हाँ, करा, करा वीडियो कॉल। हाँ, करा न, उठाओ थी ना। अरे यार, बड़ा मोटा टाइगर हा तू। अरे देखत तो है, मार एकदम मोटा है, जैसे एकदम भैंसा। हाँ, हाँ। तब का? कौन गाना सुनाई तुम्हें, बतावा? अच्छा। दाले बिना भात के, भतारे बिना रात के, दाले बिना भात के, भतारे बिना रात के, मनवा नइखे लागता। करो ना वीडियो कॉल करेजा, देखे के मन बड़ा करता। करो ना वीडियो कॉल करेजा, देखे के मन बड़ा करता। तो एहर से अच्छा लागता। अच्छा, हाँ, अब एक साफ देखाता। नाहीं, बैठी ही, बरंडा में बैठी ही। अरे, कत्तो गए होइहैं मरे ना, मरन, बुढ़वा मरे गए होए कत्तो। अरे, वहाँ देखे है जो बड़ा ना, तो ओकर मौत हो जाए जैसे। सही में हमनी के जिंदगी के ना यही कांटा बा, हमार बुढ़वा, ई हमार भतार जौन बा ना, पापी हवन दो के दुन्नो। चलो ठीक बाटे, चलो धरत ही ना, वहाँ कतौ से आवत होई ना तो कंजड़हवा मर जाए, देख के जर जाए। लेकिन ये देखा ना, तू हमें दुन्नो टाइम वीडियो कॉल किहा करे जरूर ना। हाँ ठीक बाटे, चलो हम रखत हई अब ना, अपन ख्याल रखा ना। हाँ ठीक बा। बतावा ना, इतना हमरे जिंदगी के, इतना नरक हमार जिंदगी करे हैं ना, कौनो बात ना बा। अब तोन्हनी के लिए ना हम अच्छा जुगाड़ खोजे के, जौने से ना तोन्हनो के जिंदगी के आराम लग जाए और हमें तो आराम में लग जाए। हम तो ऐसो आराम जिंदगी भर करब हमने। आज जे हमार प्यार रहा वो हमें मिल जाई तो हमें ऐसो आराम में ना बा, और का चाही हमें जिंदगी में? यही सब चाही, और का चाही? ऐसे ही कोड़ियन हमरे जिंदगी से जाते, हमरो जिंदगी सुख में बीतत। चलिए कुछ काम कर लें। बाहर रखे रहे बान्हे बदे, बुढ़वा हरामी लगे हाथ में पहिने रहा के मौत आवे।